अब बहिनी, आज हफ्तन हुए जात बा, दिना ऐसे मेहरान मेहरान बा, न ढंग से बरतते बा, न ढंग से गरजते बा, न भगवान मुँहे देखावत है। यह जान लिया बहिनी कि छोटे के धारवन खान भगवानो एकदम अति कइ दे हैं, कच पच लगाए हैं। अब बहिनी, और ये कच पच मा जेकरे लेटरिन नाय ना, ओका कुल्ला फराकत करे का बहुत नरक बाय बहिनी। जौनी वार देखा मार चाहटे चाहटा टेला बाय, कौनी वार चला जाए, जौनी वार जाए सरक के गिर पड़े। यह जान लिया बहिनी कि ऊ दिन आइ गा बाय मौके पे कि धोती साया ब्लाउज के कहा तपता जार के एकदम आपन चुट्टी सुखवावे पड़त बाय हमें। बहिनी, अरे बहिनी छटंका। का आय दीदी? का करती अहा? कुतू नाय दीदी, बस यह तोहार सिंगार दनिया लेके बैठी है, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगावत है, और दो चार ठियार वार रोवा वोवा जामी गा बा मुहा में हमरे, वह उखारत है। अरे अब बहिनी छटंका, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर तो झूठे लगावती हा। आखिर ये बरसात में जब घर ही में बैठा रहे के बा, तो लाली लिपस्टिक का करे लगावे के बा? अतनी देखा तो वही सढ़वा के सिंगिया में बनवारी चड्ढिया टांगे है सुखाए का, उठाए लावा तो तपतवा जलाए है, आपन चुट्टिया सेक के झुरवावत है, उनके चड्ढियों सेक के झुरवाए दी, नहीं तब बई है तो न कोनो सिकोड़ी है और चड्ढी ना पाई है तो हम तो गरियई है। ठीक है दीदी, लावत है। अब बहिनी तनी सुना तो। अब का वाय दीदी? अब बहिनी, वही खसियवा के पुछिया मा बनवारी के लुंगियो टांगे है झुराए ता। तनी देखा तो ओहू ले आवा तो। ठीक है दीदी, लावत है। अब देखी बहिनी, चुट्टिया हमार कुछ झुरान कि बस यका कब्बा सेकते है। अरे दादा रे, अब बहिनी, सेकत सेकत हमार चुट्टिया यतनी गरम होइ गए कि हम पता न पाएन बहिनी। और चुट्टिया छोड़ के बदिया हमार देहिया जरियत जात बा बहिनी। और गोड़वा से लेके पूरा मुड़वा तक हमार देहिया गरम होइ जात बा। दीदी, आ का वाय बहिनी? दीदी, जीजा के लुंगी मिलत उलती ना है ना, पता न कानी कहाँ टांग दे यहाँ। जीजा के चड्ढी मिली बा बस। आ बहिनी, वही चड्ढिया लेके चली आवा, लुंगिया ना मिलती बा, तो रहाई दिया का। ठीक है दीदी, आवत है। दीदी, का वाय तू टुकुर टुकुर लखतिया हा? अब बहिनी यह देखत है कि चड्ढिया तू अपने जीजा के लाया हा कि हमार वाली चड्ढिया उठाए लाया हा। अरे दीदी, जानो तोहरे मोतिया बिंद होई गा बाय का, एकदम कंजई होई गया हा तू, आपन और जीजा चड्ढिया नहीं पहचान पावतिया हा। अब बहिनी, हम पहचानत हई, यही मरद कहत हई। ई चड्ढी हमें तोहरे जीजक नाय लागत बाय, ई चड्ढी तोहार या हमार लागत बाय। अरे दादा रे, सही कहत या दीदी, ई तो जीजक चड्ढिया ना, ई तो तोहार चड्ढिया है। आ बहिनी, यही नई नबेली उमर मा हमार नजर कमजोरी ना हो सकत। अरे हम ओका देखते बताए दिहन कि तोहरे जीजे चड्ढी ना आए, हमार चड्ढी आए। अरे तोहरे जीजे चड्ढी एकदम फुल साइज रहत है, एका देखती ना है कटी पिटी ब्याय। आ क्यों अहा हो? सुनत अहा हो? के आय बहिनी, सुनत अहा हो, क्यों अहा हो, गोहरावत बाय। सुखे के मलकिन ललका हुए दीदी, हमें ललका के आवाज लागत ब्याय। हर ये एका ललकी के बैठे तौर रहाइस नाय रहत। ये बरसात में मनई घरे बैठा बाय, जेकरे लेटरिन फाटा बनी बाय, उ निधरक पकौड़ी छान छान खात बाय, ये ललका मिलना करे चली है। आ काहे नाय के बोलत अहा हो? जा बहिनी, ओका बलाए लावा, नाहीं तू दरजोत फेंकरत फेंकरत मरी जाए। ललका दीदी, चली आवा हो। का हो ललका, का वाय तू नजरिया आवतिया? आ मोटका दीदी, यह देखत हई कि का वाय तू हथवा में लेहे आहा, मार सेंक डारती हा ओका। अरे ललका बहिनी, एका तू जान ना पावतिया का वाय, ई चुट्टिया हम हथवा में लेहे हई, और तब तो जला के का झुरवावत हई। आ मोटका दीदी, यह बरसात में मनई काव करे? भगवान दिने वह कह दे हैं कि चड्ढी चुट्टी जहाँ गिया का तपता जलाइ झुरवावे परत बाय, काहे एकरे बिना मनई कमवे ना चले वाला बाय। एकदम सही कहती है ललका दीदी, भगवान ये सेती अति कइ देहे हैं, आपन मुँह ना देखावत हैं। ऊ दशा होई गे बाय कि चड्ढी चुट्टी मनई तपता जलाए जलाए झुरवावे परत बाय, और मनई बचा न रहे तो कई हर हर जरी जात बाय। बहिनी छटंका, यही जाड़ा मा जरहिन वाली सगरो के चहिनिए भई जाए। अयस काहे कहती है ललका बहिनी, कौनो बात होई गे बाय का? अरे मोटका दीदी, का बताई का होई गे बाय, सुखे हमरे तैयार भे बड़ा शान मा, अपने दीदी के हम त्योहारी दिए जाए के ताय, हमसे कहिन हमार कच्छवा थोड़ी गील बाय, एका सेक दिया, बस दीदी हम तपतवा जलाए कच्छवा सेके लागेन, वही ओतने में हमें सास बहू के सीरियलवा याद आइगा, बस कच्छवा उच्छवा जरिगा, वही में बड़ा बड़ा बेमारा होइगा, बस सुखे हमें मारे लागे, गरियावे लागे, कहिन हमरे घर से भागी जा, हमार कच्छा लेके आवा, बस दीदी हम तोरे के भागी आयन। हाँ रे या ललका बहिनी, तू बहुत नीक किहू, बहुत नीक किहू, जौन उनके मुँहे ना लागी, तू हमरे के भागी आयु। अब बतावा तोहार कौन सेवा करी, कहा त पकौड़ी सकौड़ी छनवाई। हाँ रे या दीदी, पकौड़ी सकौड़ी रहा दे छनवावे का, बस हमार एक छोट भरे मांग बा, वह पूरी कइ दिया। हाँ बतावा, कवन मांग या ललका बहिनी तोहार? हमरे होए हम पिछड़ब थोरो, तुरंत पूरी कइ दिया। हाँ रे या मोटका दीदी, हमार बहुत बड़ी मांग नाय ना, बस ये छटंका बहिनी खतम जौन चड्ढिया बाय, ये चड्ढिया हमें उधार दे दिया। हाँ? ललका बहिनी, तू चड्ढी उधार मांगतिया? हाँ दीदी, हमें यही चड्ढिया उधार दे दिया। लेकिन ललका बहिनी, तू चड्ढिया उधार लेके काव करबू? हाँ रे या मोटका दीदी, जवन हम सुखे चड्ढिया जलाए दे है, ओवन बड़ा बड़ा बेमारा कइ दे है, वही के बदले में एका ले जाके उनका दिया बाय। लेकिन ललका बहिनी, ई चड्ढिया हमारी आय, बनवारी के ना आय, जौन हम सुखे का उधार दे दी। हाँ रे, त का भा दीदी, आजकल लेडीज और जेंट्स की चड्ढी मा ज्यादा अंतर ना आय ना, दोनों एक्कै खान रहत है। तू हमें चड्ढिया उधार दे दिया बस, हम यह चड्ढिया ले जाए के सुखे पहनाए दियब, उनका यह चड्ढिया पहनाए दुल्हा बनाए दियब, उनका यह चड्ढिया पहनाए के उनकी दीदी खिया त्योहारी लेके पठाई दियब। हाँ, यस बात बा ललका बहिनी, तो तू चड्ढी ले लिया, लेकिन ललका, ये हमन एक ही दिक्कत बा है। हाँ, ऊ कवन मोटका दीदी? यह है बहिनी कि हमार पेटवा नीक कम रहत है, हफ्ता मा तो 2-3 दिन खराबे रहत है, तो हफ्ता मा हम 2-3 दिन लेटरिन मा नाई जाइत, अपने चड्ढी में झाड़े फिर ली थी। अब पता चले तो हमार चड्ढी ले चल के सुखे पहनाए दिया, सुखे के रिएक्शन कई जाए, उनके दाना वाना निकल आवे। हाँ रे मोटका दीदी, तू कई टेंशन ना लिया, तू हमें एक दाई केवल आपन चड्ढिया उधार दे दिया बस, हम ले जाए सुखे पहनाए के उनके दीदी के तोहरिया लेके पठाई दी। एकरे बाद चाहे उनका रिएक्शन करे सुखे, चाहे दाना निकले, चाहे उनके फट नई बीमारी पकड़ लिए। छटंका बहिनी, चड्ढी दे दिया ललका का। लिया ललका बहिनी चड्ढी। लावा, लावा छटंका बहिनी, चड्ढिया जल्दी लावा, जल्दी हम चड्ढी लेके चली, अपने सुखे का चड्ढिया पहनाए के दुल्हा बनाई। दीदी, दुनिया अपने बहिनी किहाँ त्योहारी ले ले जात बा, खिचड़ी मूड़े पाई गे बा, तो जीजा काहे ना लेके जात है? हाँ रे बहिनी, वो कथम देखते है कि दुनिया अपने बहिनी किहाँ त्योहारी ले ले जात बा, लेकिन बनवारी से के कहे, के कहे कि राजा अपन गड़िया ढाक लिया, वो खोल के टहरत है, तो टहरे दिया। हम मोटकी, अरे ए मोटकी। वाह देखा, नाव लेते आग फाट परे। का वाह मार चिल्लाए डारता हा, दरजवा खुला बाय, आए ना पावता हा। हाँ, का हो मोटका, ई कावा तू झुरवाए डारतिया हा, गेधारा खान लइके सियवतिया हा। चुलबुल के पप्पा, तू जानी नाय पावता हा, ये हमार चुत्तिया आय। तोरी मेहरारू के नैहरे हम भात खाए जाई और नेके मा तोहरे माई का उठाए लाई। तोहरे माई यह सिखाए है कि मर्द के चड्ढी गीली पड़ी रहे और तू तपता जलाए के आपन चुत्ती सुखवावतिया। आ चुलबुल के पप्पा, तुहे कौनो इमरजेंसी बा का, जौन तुहे अपने चड्ढिया बड़ी ढेर दबाए बा? हाँ, जानती ना हा तू मोटका कि खिचड़ी करीब आइ गे बा। हमें अपने बहिनी के यहाँ त्योहारी लेके जाए के बा। अब चड्ढी हमार सुखानी नाई ना, त का करी? तोहार साया पहिन ली कि चड्ढी जगह तोहार ब्लाउज टांग ली? दीदी वाला ब्लाउजवा और दीदी वाला सायवा पहिने तुहे न ठिकाए जीजा। अगर तू एडजस्ट कर सका तो चड्ढिया की जगह हमरे दीदी वाली है चुट्टिया पहिन लिया। हाँ?